का हो मुनीम? हाँ? कैसे तू हियाँ आइए? मालिक आवत है, जल्दी जल्दी काम करा। अउतर नहीं का तोरे मालिक लड़ोक डराइत का? बताइए। ठीक है, जा आवत है का। आवत है, जाई कुर्सी साफ कर दी। आ गए ठाकुर साहब, कुर्सी माटी न लाग रहा है, नहीं तो भाई कच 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 खोपड़ी। ससुर के नाती। अरे नटवा, तुम्हारा गोड़ मीन। अरे यार मुनीम, हम खाली ठाकुर साहब को मीन सकित, तोहाय नाय। बताओ, का? बताओ, जौन कह रहा है ठाकुर साहब का डराए ना, मीना है तो बताओ। मिला बाबा। ए मुनीमा, मुनीमा, तुमको खेती बाड़ी देखने के लिए भेजा था, तू आके यहाँ गोड़ मीजा रहा है। महुआ काटा गड़िया। अरे भोसड़ी के, महुआ का काटा कहाँ होता है? बाबू का काटा। हाँ तो देख। ठाकुर साहब बैठे हैं। हाँ, ये सब यार, 5 बीघा खेत में तू एक्कौ बिस्सा भी नहीं गोड़ा कुछ। ठाकुर साहब सवेरे से आए, अब का बताई हम, आज हमार थोड़ा तबीयतो खराब है। हमार एक बात माने, छोटा मुँह बड़ी बात आपके सामने करे जात ही। हाँ, बोलो। ई आप इतनी जमीन यहाँ आपके पास, हाँ? बुलडोजर बोलवा के आप साफ करवाए लेते हैं। आ भोसड़ी के, तुमको किस लिए रखा हूँ मैं? काम करे के चाही साहेब। तो बुलडोजर और ट्रैक्टर से करवाना है तो गरीब साले को क्यों रखा हूँ मैं? अरे ठाकुर साहब, थोड़ा तबीयत खराब रही तो हम कहे। तबीयत खराब है तो आराम से घर पे सोया करो, यहाँ नहीं आने का। तो साहेब, ड्यूटियाँ न करो तो खाब का? तो वो अपना काम करो। ठीक है ठाकुर साहब, ठीक है, हम जाती करे। हाँ, काम करो अपना। ठाकुर साहब। साले गरीब भीख मांगने चले आते हैं साले यहाँ आके। जाओ काम करो। ठाकुर साहब, जा तो एक काम और कर दे हमारे। हाँ, बोल। ठाकुर साहब, 5000 रुपये दे दे, मेहरारू बीमारी है। अरे, मेहरारू को ठेका लिया हूँ? साहब, ठेका ना ले, अब तबीयत खराब है। हर महीने के पगार के पहले सब उठा ले जाता है तू, तो कहाँ दूंगा? गांड मरा के दूंगा मैं? नहीं साहब। साले इनका, ये गरीब साले भोसड़ी पैदा क्यों हो जाते हैं इंडिया में? हमारा चलता सबको साले को पाकिस्तान भेज देता। ये खुद पाकिस्तान से आए हैं लागत है। ठीक है ठाकुर साहब, करना है तो ठीक से काम करो। ठीक है ठाकुर। आके चाय बनाओ, थोड़ा नाश्ता करना है। ठीक है। चलता हूँ। हे चुलबुल के माई, चुलबुल के माई, पानी लेता बताओ। ले ना, का भा? कहत ही? हाँ। आज मालिक खिए चली जा तू, आज हमार हिम्मत ना पड़ती है, तबीयत हमार बहुत तेज खराब है। जा खाना बनाए के बर्तन सर्तन धोए के चली जाऊ। चला ठीक है, जा। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। कहत ही हाँ। कि खाना वाना बना देही, झाड़ू पोछा कर देही, जात ही घरे। का करे? घरे जात ही, घरे खाना वाना बनवे क होए ना। तो यहीं खा लो ना, आज रहो। हियाँ का करे रहबे? अरे रहो ना, वो काल पैसा मांग रहा था, दवा ववा लिया? पैसवा ना देहे ना, अब तो कहाँ से लेइहैं? तो पैसवा ले लो तो जाओ आराम से। हाँ, तो पैसवा दे दे। कितना चाही? 1 लाख, 2 लाख, 3 लाख? 2-3 लाख रुपया ना चाही, जौन पगरिया बने हुआ, वो दे दे। नहीं, तुम बोलो तो मैं लाख, 2 लाख रुपया दे सकता हूँ। कहाँ भरब ठाकुर साहेब? अरे, भरना नहीं है तुमको। तब का करे के? तुम देखने सुनने में बढ़िया लग रही हो, एक रात मेरे साथ सोना पड़ेगा, 2 लाख रुपया दे। ठाकुर साहेब, हाँ। एक बात बताई? हाँ। हम गरीब जरूर ही। हाँ। ठीक है, लेकिन अपन इज्जत बेच के ना हम कमाई। ये साले गरीब का ऐंठन कभी नहीं जाएगा। एक काम करा ना, आपन बहिन हमरे मनसेधू के लगे भेज दे, हम 2 लाख रुपये दे। ये साले गरीब कभी सुधरेंगे नहीं, साले भिखारी रहेंगे। हेलो दोस्तों, नमस्कार। ये वीडियो मनोरंजन के लिए बनाया हुआ है भैया, थोड़ा गाली दे दिया हूँ, ऐसे पहले होता था, इसीलिए मैं बनाया हूँ, अनाइस नहीं मानने का। भैया अरे, आप सब बुरा न मनिया, आपके मनोरंजन खातिर ये वीडियो बनावा गया है। एमा केहू के नाम लेके गाली ना दिया गया है, जौन गलती हुई क्षमा करिए। हाँ भैया, लाइक और सब्सक्राइब, शेयर करे दबाए के भैया। हाँ, हाथ जोड़ के हमारी विनती है भाई। क्योंकि भैया अरे, कॉमेडी करे के ताईं गाली दिया गया है, केहू गाली जान के नहीं दिया गया है। नहीं, गरीब आदमी जो ना, हमहू वही भाई। नहीं। सबसे ज्यादा गरीब हम तीनों लोग हैं। हाँ भाई, चलो। प्यार दीजिए, सपोर्ट करिए, ज्यादा से ज्यादा शेयर करिए।